कोटेदार भैया, नमस्कार। नमस्कार बाबू, नमस्कार। हाँ। ठीक है भैया, ये तोरे लगे आए रहे। का करे हो? रसनवा ना यार। राशन तो खतम है के बाट के, अब आज का करे आए बाटे? अरे यार, ना आए पाए तो रसनवा दे दो भैया। राशन वराए गा भैया, कहाँ देगी राशन? राशन वराई गए? हाँ भैया, वराए के कहीं नहीं, बाँट के खतम कइ दिया, तू अइबे नहीं कियो। दिमाग उमाग तोहार खराब होइ गया है? हमार का दिमाग खराब होइ गया? तहार दिमाग खराब। मैं तो रसनवा काहे ना देबो हमार? जब ना है तो कहाँ दे दी राशन? चूतियाफा वाली बात ना करो यार। चूतियाफा वाली बात करो तो चलो निकलो ऐसे। जब राशन वराई जी तो हियाँ राशन लिए, बड़े आए नानी बनत थी। ठीक है, जाए तो जाए थे प्रधान है, अब मुँह मुतवाए थे तुम्हारे। जा प्रधान हमारे दोनों घर के उखाड़ ले जाओ। डराए थे प्रधान का हम। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है भैया चिरौजी? ठीक है भैया, कहे ना उनके कोटेदार यहाँ राशन लावे। हाँ। और भैया कहते राशन हो ना है। हाँ, तो ना रहा होई ना। राशन हो ना हो। अब खतम होइ गए होई तो भाई कहीं ना आए हो। अरे भैया, ससुरारी पर रही रहा चला गया ना, तो हम राशन हो ना पाई। देखो, जब राशन बटे तो वही टाइम पर जावा करी, ससुरारी उसुरारी ना जावा करो फालतू में, ठीक है? कोनो जुगाड़ लगाओ भैया, दू ठो लड़के बच्चे हैं छोटवा छोटवा, और कैसे खवाई यार, का खवाई? अब जुगाड़ का लगाई, खुद हमरे खेती बारी ना है, वैसे कोनो मेर जीत गए ना है, हम खुद कोटा के चाउर खाई थे भाई। ये तो हमहू सब तो वही निर्भर हन बाबू। नहीं तो ना रहा हुए हो, तुम नाई दिहिस। कौनो ओकर उपाय करो बाबू, हमरो लड़को खा पिए। अब कौन उपाय कइ दी भाई, अपने घर से दइ दी? सरकारी चीज आवत, हम नाई है, नाई दे कहते तो हम उम्मा का करी बताओ? अरे यार प्रधान, तुम्हें का करे बनाए ना? अरे तो प्रधान हुई तो जाए हम झगड़ा कर लिया यार कोटेदार से। तो हम सब ना खाई पी, का करे? तू का जौन मना कहे जौन करो भाई, अब हम का करी, जब नाई है तो नाई दे। ना दी है? तब का करी, घर से दे दी? ठीक है, जाई तो है भैया, लेकिन ठीक ना हुई। काव ना ठीक हुई? अब सोच लियो, काव ना ठीक हुई। बताओ, इन्हें सबका राशन न दिए कोटेदार, तो आवत है हमें हम भड़की आवत है। हाँ हो कोटेदार, का कर? अरे बढ़िया नेताजी, का हाल है? जय राम, जय राम। जय राम, जय राम। और बताओ हाल चाल? बहुत बढ़िया है ना तोरे लगा। हाँ बताओ। ओ तनी चाउर 1 कुंटल चाहत रहा। तो लिहा जाओ ना ससुर, काहे जब उठा रही जाओ। अच्छा, अच्छा। नहीं ही लागे लाए हो साधन वाधन तो लिहा जाओ। नहीं, मोटरसाइकिल लावत रहे तो पंचर होइ गए। अच्छा। वही दुकान अब खड़िया है ना बने के लिए। हाँ, हाँ। तो हम कहें चली तनी भेटाई ली। नहीं, ठीक है भैया, भेटाई लियो, हमरो मन लाग रहा तोहरे में यहाँ। तो सब बाँट वाँट के चिक्कन होइ गए? बाँट वाँट के सब चिक्कन कइ दिहन है। हाँ। और एक दू जन का खास खास बची है तो उनका एक्स्ट्रा राती में दिए बाँट। हाँ, वो तो हाँ। जरूरी है भाई। तब? ना देबो तो बात बगत जाई। बगत जाई, उन्हीं सब की वजह से हमार कोटा चलत बाटे। बिल्कुल सही। हाँ। और प्रधान का कितना दिया था? प्रधानों का हिसाब किताब से दे दी थे। कम करो प्रधानमन का। कम करी? हाँ। तो भड़क ना जाए, कोटवा ना छोड़ ले हमसे। अरे कोटवा कैसे छोड़ ले? मने हमसे ज्यादा प्रधान के चलत है? नहीं चलत तो तोहरे है भैया। मने कोटा उनके औकात है लिए को? औकात तो ना है सारे का, हमहू जानी थे भैया ना। कम से कम 3 कुंटल लेत हुई। ना, अब के 4.5 ले गवा भैया। अरे बिलाक ना आधा हो जाबो, 1.5-2 कुंटल दियो। नहीं कह दो प्रधान से ज्यादा नहीं दे पाए भैया। हाँ। ले जाए खो, ले जाओ, नहीं रहा। उहे हमहू सोचते यार, जब मतलब 4.5-4 कुंटल यार चाउर गेहूं मिलाई लेके चला जाते, चीनी ही हम मांग ली है। अरे मरो जरो तू। हाँ? और फोकट के उन्हें ले जाए खाए। अब वो कोटा दिया है तो हमें खरीदे हैं भाई। कुछ नहीं। तब? बिल्कुल कम कह दियो अब की से। अब की से हम सीधे कह दे भैया। कौनो बात अगर फंसी, हाँ। तो तू बिगाड़ू के याद कर ली हो। अरे भैया, बेहिचक हो। जरूर हाँ, याद करबे। लारत वरेले बिल्कुल खड़ा हन जान लियो। बस अब यह हम चाहिए बात। खातिर रहो, हाँ। हाँ। तब लड़को कब्बे भेजे दी थे, हाँ। उठा ले जाओ। हाँ बाबू, भेज दो, उठा ले जाओ, हमको छुट्टी मिले। और जाई, गड़िया बन गई। हाँ, जाओ, जाओ, जाओ। ठीक है। बेफिक्र रहो। ठीक है बाबू, नेता से पहचान है तब कौन डराए वाली दिक्कत है यार, प्रधान हुए चाहे जे हुए, केहू डराए वराए हम ना आए। Oh no! रुको, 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 रुको रे भैया। का भाई? बहुत मुसीबत में हन भाई। का भा बताइबो? गए नाम राशन आने। हाँ। और यार कोटेदरवा भगाए दी सब, कहते राशन हो रहा दिया तुम्हें। तो तोरे मतलब लड़चट्टा लिखा है? प्रधान के लगा जाए चाह रहा? प्रधानों के लगा गए ना। हाँ। वो तो जैसे पहचानते ना है भैया। तब गलत किहो तू, प्रधानों के लगे जौन का। नेता के ना जाना था चाचा का बिगाड़ू का? जानी था भैया। तो उनके लगा जाए चाह रहा? अब यार हमार कोनो बात व्यवहार ना है बाबू। 1 मिनट में यहाँ काम तमाम कर देते, उतना पहुँच है उनके। चला चलते हो। चलो बैठो, चलो भेंटवा दी तुम्हें, चलो। ठीक ठाक मनई है? अरे बहुत ठीक ठाक, अब देखो कैसे हुआ था काम तहार। आज बोहनी नाई भय, पता नाई पूरे गहकी कहाँ चला गए। इतना माल मंगाए लिहन। नेता चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते नेता भाई, भाई। नमस्ते। नमस्कार। का हाल है? ठीक है अब सर। ये दुख के मारा है, काव कही अब। का है भाई? बहुत परेशानी है ना। का भाई? गए ना राशन लावे। राशन लावे? हाँ, कोटेदार डांट के भगा दी। प्रधान लगे गए ना, प्रधानो डांट के भगा दी भैया। मार नाहीं पाए रहो कोटेदार, दुइ झापड़ कस के कनवा जरिया सारे के। अरे अब गरीब मनई है ना, मार झगड़ा करी तब चली जेल काटी हम। और प्रधानवा का कही? अरे यार, ऊ तो जैसे पहचानते ना है कि हमारे ग्राम सभा के मनई है। गरिया के भगाइस है। ओटवा केका दियो रहा? वही प्रधानवा के दिया ना। तब ठीक है, तोहरे यही, तोहरे चप्पल जूता के मनई हुआ हो। अरे अब ऐसन गलती ना होई दोबारा। हाँ। वोट दिए रहा, कहे रोका दे दियो। एक है प्रधान माने नाहीं। अरे यार, हम ना जाना रहे, तो पहले बहुत मीठा मीठा बतुआ रहा। अब रहा दो नेता, तो ये स्कूल ना बतुआ, इनका कुछ हल करो मामला। तब का कहिस कोटेदरवा? कहिस हमरे लगे अब राशन वाशन ना है। नहीं है? नहीं। तब राशन कोटेदरवा कहाँ से दिए जब प्रधनवा सोचत है कि कुल जतना आवत है कुल हमरे घरा गिराए दिए। अरे यार, तो हमरे सबका हिस्सा दे दिए भैया। एक काम करो, हमें दूसर उपाय नाहीं है कुछ। बताओ। जाओ, तहसील चला जाओ। हाँ। और फटाक दे कंप्लेन लिखो और कोटेदार के खिलाफ डाल दियो। अब भाई बियाह भर दिए। फिट रही, हुआँ जाओ, तुम नमवा बताओ नेता चाचा का, तुरंत कह दी है। पहचानत हो केहू का? केका नहीं पहचानित है? तू पहचानत हो कि वह सब तहसीलिया वाले तुम्हें पहचानत है? अच्छा। मने कुर्सी दिया था चट दे बैठे खातिर चाचा, भाई। हल्के में लिए थे तुम्हें। अरे उन्हें का पता है भाई? हम नहीं जाना रहन यार कि हमरे ग्राम सभा में इतना क्यों और यह कंप्लेन डलबो और कम से कम 50,000 रुपया भी वाले हैं कोटेदार से अधिकारी आए के। वह हम चाहित है। हाँ। अब भाई देखो का उनके जरस बीतत है, भगी हैं, जैसे यहाँ पर की गाड़िया में कोई पेट्रोल डाले है, छटपट छटपट करत है आला वाला। तो मने अभी ही लेके चला जाए? बिल्कुल, अब हमें देरी कौन चीज का है? फोनवा कह दियो। फोनवा कह दियो, हमारा नंबर तो लिया है कि ना है? तू लिया है गोबरा। नंबर ले लियो से। फोन का कही था, नमवा बताओ, काफी है तब तो हुआ। जाओ, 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 बेफिक्र रहो, जाओ डालो। चल। यही लागे डालो। जाए थे चाचा तब। जाओ। हाँ। अब मजा आवा, देखो गेम कैसा खेलें। अब देखो गेम कैसा होता है। हेलो। हाँ नेताजी, नमस्ते। नमस्ते। कोटेदार, कहाँ हो? अबही तो घर ही रहेन हम। अच्छा, अच्छा। ई बताओ हमें हाँ। कि चिरौजिया से कुछ मचमच होइ गया रहा हो? चिरौजिया से? हाँ, एक दिन राशन आने आए रहा। हाँ। तो राशनवा खतम होइ गया रहा, तो नाई दिहन ना, तो रिसिया चला गए रहा। अच्छा, अच्छा। काहे, कोनो बात है का? तो हमें रस्तवा में मिला है यार, जात है कंप्लेन डाले तोहरे खिलाफ। कंप्लेन डाले? हाँ भाई। अरे नेताजी, कौन मेर रोक लियो ना तो हम लौड़े मिल जाबे। अरे तो नेताजी कौन मेर रोक लिए भाई? अरे भाई, इतना नामी तहार नाव बाटे और चलत बाटे तहार, मतलब दबदबा बना है, तो हम बचाए लो यार, यही कुल मेर ना होई दियो। ठीक है बतिया, ठीक है, मगर जैसे हम भागा जाई, का उपाय है नेता? अरे जौन हमरे लिए सेवा होई, जो करब जुड़ते हम। अब भैया बच नाई पइबो कोटेदार। अरे नेताजी बचाओ हमें कौनो मेर के, ना तो हम बर्बाद हो जाब यार। अच्छा तो ठीक है, तू हमसे आइ मिलो तो बताइत है तुम्हें। हाँ ठीक, हम तुरते आए बाटे। ठीक है, आओ। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और कोटेदार, का हाल? अरे हाल तो नाई ठीक है भैया, बहुत गड़बड़ होइ गवा हमरे साथी। का भयो? चिरौजिया सार आए रहा ना, इतना राशन लिए। हाँ। बस हम कह दिया नाई है, राशनवा खतम होइ गवा है, मतलब वो यार दरखास्त दिए। तो कागज वागज कुल लगावे। वही दिना हमहू से मिला रहा, तो का हम टरकाई भेज दिया ना। अरे यार प्रधान, कुछ करो। कहाँ चला गए? कही तो है तहसील गवा है। तहसील चला गए? हाँ। तब तो बात जाबो। अरे प्रधान, कौन मेर हमें बचा लेना तो हमारी जिंदगी झंड हो जाए यार। रुका रहो, मिलाई थे। मिला। ये तो यार स्विच ऑफ बताओ भाई। अरे भैया, तो वो गए, एकरे मतलब पहुँच गए हुए। अब हमार का हो यार? अब भाई, अब का बताई, अब स्विच ऑफ बतावत है ना, अब कौनो मेर को का रोकी थामी। और हमारे तो वोटर पर जात है भाई, ओका ज्यादा हम टाइटो तो नहीं कह सकित। तो ना हो तो चलो तहसील चला चलो। नाही बाबू, हम तहसील पर खुल के केहू के साथे ना जाए पाई। तो मने हम बर्बाद हो जाई? अब कोटेदार तू जानो, वही जाने, तो ऐसे तू कोटा चलावत हो, हमरे बगली बैठत हो तो चार आदमी रिसियात है देख के। अरे प्रधान, जब तू ही साथ छोड़ देबो तो हम करब का हो यार? असल में तू नाई जानत हो। हाँ। कोटेदार का देखे मौजा भर जरत है। अब तोहरे साथे हम तहसील पर चली, ओकर ऊपर प्रेशर बनाई, तो हमार वोट कटी। तब तू अब देख लियो अपने हिसाब से। अरे तो उतना वोटवा हम दवाई देब, जितना कटी ना, लेकिन ना बाबू, वोट का हम भरोसा ना दूसरे के कह सकी थे, जौन हमार फिक्स है उहे रही। अरे भाई, चुनाव में तोहरे पीछे मरन बाटे दोपहरिया, दोपहरिया। अरे तो मरल रहे, तू अपने कोटे के लिए मरल रहे हो। जाओ बाबू, यहीं ना बैठो ना, आदमी ताके लगे हैं, तब ना ठीक परी, जाओ। आपन देख लियो, कोनो मेर के पहुँच लगाई लियो। ठीक है, चलित तो है। हाँ। तोहरो कब्बो काम लागी जरूर हमसे। अरे ठीक है, जाओ। मने हम बर्बाद हो जाई तोहरे कान करे जुओ नहीं रेंगत बाटे तनको। हमें भाई वोटे से मतलब है यार, तू काहे नहीं समझत हो यार? जाओ कोटेदार अपन काम देखो तो बताई। चूतिया सारे। अरे नेताजी। अरे पेशाब करे जा रहे हैं नेताजी, का भाई? पहले हमार बात सुनो, पेशाब रोक लियो यार। का भाई? बचाओ हमें ना। बचाई तो है। और का? कहो ना रहा इतना कि कौनो भी काम लागी तो हमें बतायो। हाँ, तो हम तो वही दिना कहना आजू कहित है कि बचाई, बचाई लिया तू है। हाँ। मगर तू प्रधान के बल पर फोरल हो तो जाओ प्रधान के यहाँ ना। अरे वो ललचट्टा है सार हो। हाँ। गएन सार, तनको भरी हिंटे नाहीं दी सब में। अच्छा। हाँ, कहा था जा हम सब मामला नाहीं देखित है। तो जैसे कंप्लेन पड़ जाई अगर, तो कम से कम 60 और 65 हजार रुपया तोहर खर्च होई। अरे मालिक, हमें बचा और लाखों हो सकत है। अरे नेताजी, बस हमें खाली बचा लो यार, कहाँ गोड़वा पकड़ ली तहार यार। गोड़वा पकड़े नाई काम होई। हाँ। हाँ, हम फोन लगाई छे, मोबाइलिया तो दुकानिया धरा है, फोन वाला। हमरे मोबाइलिया लगाई लियो। और 50,000 रुपया हमें दियो तू। कुछ कम लगाई लियो यार। अब कम ना हो पाई भाई। अच्छा, ठीक। 20,000 रुपया तुम्हें कंसेशन हो ही गए। चलो ठीक है, तू लगाओ यार, हमें खाली बचे के चाहिए, हमारी जिंदगी झंड हो जाए यार। हेलो, हाँ चिरौंजी भाई, कहाँ हो? तहसीलिया? कहीं तो लौट आवे, लौट आवे। कंप्लेन दिहो कि नहीं? दिए जात हो। अच्छा, रुका रहा तू। अबहीं ना दियो। तू चला आओ, बताई, हमरे दुकान एक पिछवा हम खड़ा हना हो तो बताई। फटाक दे आओ। का? कंप्लेन जात रहा दिए साहब के हथवा में। दई दीस? नाई दिहिस, रोक ले। बचाई लो नेता। अरे जिंदगी झांट हो जात तोहार। अरे अब झांट हो जात कि जलाओ काटे पर। पैसा दियो पहले 50,000 रुपया। तोहरे सामने कंप्लेन फार्म बहाई देबे। हाँ। आज के बाद अगर ये ग्राम सभा से कंप्लेन नाई जाई। हाँ, तो ना जाए चाहिए बस। और चिरौजिया तो बिल्कुल नाई जिंदगी में ले जाई। हेलो नेताजी, आधे 50,000 है, मन कहा गिन लियो, थूक लगाई के। अभी सब रुपया गिना नाई जा। हाँ, तो हम निधर के गिनब राती में। हाँ। ठीक है, ठीक है। अरे एक दो नोट कम होई तो बताओ, भेज देबे फिर से। बिल्कुल। लेकिन अब जान लो नेताजी, हम तहार एहसान कबो जिंदगी में ना भुला। अरे तो हम काव कहना भाई, चलती है हमार। अब चलत ना हो तो कैसे बचाए? हाँ। तब? अरे सभी तहसील, थाना, ऑफिस सब कौनो काम ए है। नेताजी। केकरे के कंप्लेंट आवे रहा सारे? के कह रहा कंप्लेंट आवे तो? अरे चला गया हम। चला गया रहा। तो का कही? इलाका कोटेदार होत ना, सरियन कोटेदार है, ऐसे पूछ उठा लो, कंप्लेंट डाले चल दियो। राशन गयन मांगे ना, खरीदन के हम अब लिए, तो इतना बुरा हमें डांट के भगाइन कि जैसे कुत्ता उत्ता हुई। कहाँ कंप्लेन है? कंप्लेनवा, कंप्लेनवा कहाँ? चलो, हमें दे। अब देख लियो। देखेन बाबू। कंप्लेन हमरे हाथ में है। हाँ। है तोहरे सामने फारे बहाए दी। फाड़ दो, फाड़ दो। इतना बढ़िया लिखा रहे ना, गांड फाट जाता है। अरे चुप रहा भैया, गलती से बोल देना ना, ये तो ना बोले यार। हेलो। तो चलो दियो राशन हमें। एक काम करो कोटेदार, हाँ? इन्हें समय से राशन दे दिया करो। हाँ, तू भैया रतिया में 12 बजे ना, तो रतिया में तुका राशन हम ना आइबे, हमारे घरे पहुँचा दिया क्यों? अरे बाबू, हम तो उनके एक लपोटा मारब ना, अखिया निकरी आई चट दे। घरे पहुँचाई तोहरे कोटेदारवा राशन, इतना गिर गवा हो। चलो अच्छा ठीक, हम चला आइब लिए। हाँ, आए के और समय से राशन ले लिहो और चला जाओ, और ई हरकत अब ना किहो। अब नेताजी आपे बताओ, राशन बटे के टाइम पे है, ससुरारी में बैठा रहत है। क्या कहा रहा ससुरारी? अरे यार, ससुरारी काम लागे, ससुरारी जाइत है। अरे तो ससुरार जाओ तो रसनो ख्याल रखो कि कोटा बटत है मेरे यहाँ, जाई लाइक घरा धई दी तब जाई ससुरार रही। हाँ, तब जाते हो तो हमार गलती ना रहत। जाओ, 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 राशन दे दो इन्हें। हाँ। और अपन आराम से रहो, हाँ। कोनो टेंशन ना है। और कंप्लेन संप्लेन के नाव ना लिहो अब तो चल भैया, थोड़े घर आए तो का दे दे, काम चला, फिर आई तो फिर देबे। चलो ठीक। अच्छा नेताजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। जाओ, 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 जाओ। हेलो, अरे कहाँ तू चला गयो ड्राइवर यार? खेतवा में है कुल यार, गन्ना छोले तैयार है, ला देखे यार, टाली यहीं खड़ी है, आयन देखेन। नाहीं तो जल्दी आओ, जल्दी आओ, नाहीं भाई हम निकाल दिया तू। हाँ, हाँ, आओ। प्रधान जी नमस्ते। और हो गोबरे, का हाल? ठीक, हमें कुछ गड़बड़ी ऐसे इतना लागत है। का हो? नेतवा के घर कुल घूम घुमाए जात है बिगाड़ू के। कोटेदरवा और जौन चिरौजिया के मिला है, हाँ। उनके दोनों में यहाँ पता ना झगड़ा चला रहा, कौनो के कोटा वोटा ना दी रहा, वो दोनों मिला घरा गए रहे। नाहीं तो झगड़ा तो कोटेदार से चिरौजी से भई रहा। हाँ। तो ई जैसे ओकर नौवाली हो, बिगड़ुआ नेतवा के, तो ई बिचौम का भाई परपंच तो के? वह तो जब ये कुल झगड़ा करके पहले तो अलग अलग एक एक मिला गए है। हाँ। जब वैसे निकरे ना तो दोनों मिला दोस्ती जोड़ा के पता नहीं कैसे निकरे। अच्छा। हाँ, तो वह में लागत है कुछ दुविधा है। तो यार ब्लड प्रेशर से हमें मिले के परी। अब ये कुल काव किहिन अंदर, हमें तो पता ना, वह गए ना है। नहीं, नहीं, का हम पता लगाई थे, देखी थे, हाँ? तोरे खिलाफ तो कोनो साजिश नहीं रचे थे कुछ? नहीं, नहीं, कुछ शक है हमें भाई, नेतागिरी तो साला करता है, काल का हमरे सामने खड़ा हो जाए, तब? तो नहीं ठीक परी। बिलांग नादा हो जाबो। बहुत बढ़िया तू खबर दियो है। अब एकरे लिए तुम्हें हम 70 तोहरे मुँह पा मारब। लाओ तो। संझा के। ठीक। हम मिलके आई थे ब्लड प्रेशर से। ठीक, ठीक। साला 4.5 कुंटल तो वह लेके चला गवा। अब एका कौन मेर के हिसाबवा बैठाई कि पूरा क्लियर हो जाए। यहाँ दे पूरा लिस्ट ऐसी भर गवा, पूरा राशन खतम होइ गए। और बहुत जन का कटवाई देना यार, बड़ा दिक्कत के बात है। कहो कोटेदार, का करत? पहले ई बताओ, तोका बलावा के? अरे वो मामला सुलझ गए? तो सुलझे काहे ना, जहाँ नेताजी रहे, वहाँ मामला बाझा पड़ा रही। अब का बताई तुम्हें, अब बताई दी तो अब जो तन्ने कहबो कि कौन मेर हमरे साथ ही धोखा। नहीं भैया, तो तू बतइबो ना करो। अरे तो सुनबो। हाँ तो सुनाओ। जान नाई पायो। हाँ? उहै नेतवा चढ़ुआई के कंप्लेनवा करवाइस रहा। भांग वांग तो खाए नहीं सुबह आया है। भांग नाई भाई, हमें बहुत फिट आदमी आके बताइस ही। अरे अच्छा, नेता ये बताओ, हाँ। तू, नेता और चिरौजी हाँ। निकरे ना उनके घर से? उ तो नेताजी बला रहे, मामला सलटवावे करती ना, डांट के भगाए दे, समझ गए मामला। अरे भाई, तो डांट के भगाए दीन, ऐसे फ्री में तो भगाए ना दीन हुइहैं। फ्री में काहे भगइहैं भाई? अरे नाई समझ पाओ तो हमार बात मानो, धोखा तोरे साथे करिस ही भाई। अरे नेताजी इतना शुद्ध मनई आज तक हम कहूँ देखबे नहीं किया। तोरे से प्रधान का ना ऐसा खड़े खड़े खरीद ले हैं नेताजी, खरीद। जैसा नेता चिंदी चोर बहुत देखे ना, फोन मिला के बुलाओ, हड़कियाई था। कि हमरे समनवा ऐसा फोनवा करी नहीं और तुरंत कमवा भवा है। हाँ, बुलाओ तो बताई देखी। अरे, ऐरा गैरा नाई मिला था, का बलवाई उनका झूठे? अब कोटेदार देखो, फालतू बात तो हमसे करे ना, नहीं कोटवा तोहार 2 महीने में चला जाई। हम चाहबो ना करी, हम नेताजी के साथे मिलकर बहुत बड़ा बिजनेस करे जाए बा। अरे तो हमार बतिया काहे नहीं समझती भाई, उहे कुल करे धरे रहा। सर, रुको, बुलाए नहीं थे ना, दूध के दूध, पानी के पानी, अब बुलाओ तो। लेकिन भाई, नेताजी के सामने ऊंची आवाज में ना बात करूं, उनके गुस्सा बहुत आवत है। कहूँ लड़ाऊ हुए, बतवाब, खुल के बतवाब उनसे। नमस्ते नेताजी। हाँ, सब आशीर्वाद है आपका। अच्छा, अच्छा, तो चला तो फिर हमरे एक गोदमवा के लगा। हाँ, एक जने मिलबे हैं प्रधान, कहा थे कि तू पैसा लेके हमार काम करवाए है। अच्छा, अच्छा, आवत हो? हाँ, ठीक है। गांड मार ले, आशीर्वाद है। अरे नेताजी का आशीर्वाद जब तक हमरे सर पर रही ना, हमार के रोउआ ना टेढ़ के पइबो। तू बिलाए ना गयो तो कहो। अरे चला यार, हम बिला तो तोहरे आगे हाथ जोड़े ना पाई, ठीक है? बड़े आए हैं यार। अच्छा, आवे दो, एक तो हमार काम नहीं कर पाओ, जैसे कंप्लेन वैसे हाथों में दे के नेताजी वापस करवा ली। अरे ठीक है भैया, ठीक है, जौन कुछ कहा तो ठीक है, आवे दियो तो दियो। हाँ, आवे दियो। आई। आओ कोटेदार। नेताजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे चाट ले तो गोड़वा। हाँ तो काम लागे तो चाटियो ले। तो चाट ले ना। तो चाट लेबे ना, हम सबके सामने काहे चाटी? ये प्रधान का करी हम लाए हो? ये कहा था कि नेताजी पैसा लेके काम करवाए नहीं और अपने कंप्लेनो करवा के, मतलब के कहा ई बात? ये कहा हम कही था और के कही? प्रधान औकात में रहो तू अपने। औकात में तू रहो, सारी बात गोबरा बताई थी। कौन गोबरा बताई थी? तोहरे दुकान पे गए रहा गोबरा ना। गोबरा का पता है के काऊ की? चिरौजी और गोबरे तोहरे दुकान पे गए रहा, तू ही चढ़ाई के भेजवाई के और पैसा इनसे लियो है और कुल तू ही करवाए हो भैया, हम सारी बात पता चला। प्रधान कहे थे फादिल बात ऐसी ना की हो। कसम खा दे। ई हो सकत हो? अरे कब्बो ना हो सकत है यार, हम तो कब्बो विश्वासे ना करबे। अरे मान ले सारे ना का मान? जाबे। आखिर इनके कौन गर्ज है कि हमरे खिलाफ ही कंप्लेन करवाएं, अपने फिर वापस अब बताओ। हाँ। इनका छुट्टी कहाँ रहते भाई, फालतू काम करे? अरे भाई, हम अपने बिजनेस में व्यस्त रहते हैं हमेशा। और हमार रोज लंबे लंबे दौड़ रहा था। हाँ। चूतिया ना बनो, का बताई दी थे ब्लड प्रेशर तू का। अरे हम चूतिया ना, हमारे अकिल है, तब है कोटेदार हम, ठीक है? सारा काम अपने वही कपड़ा वाले दुकनिया बैठाई के, वही चढ़ाई के, भेजवाई के, फिर साजिश रच के तुहसे पैसा लेके और काम निकाल ली थी सारी। अरे यार। प्रधान चुप रहो ना, हम मुंह मूत मारब लेटा के, अगर हमरे ऊपर कौनो बदनामी लागा तो। एक बात जाने रहे। एक हाँ। चाय करती तरसत हो, चिंदी के चाय करती तरसत है सारे? हमें चाय पियावत ही तै? तब? कई चाय पियाए? साले नहीं के, कई चाय पियन, पता अरे नहीं कितना प्रधान, पहले हमार बात सुनो। नेताजी ना जवन चाहे जवन काम पर जुरते कह सकते हैं, लेकिन तू ना कह पाई। करित तो, मका जाने ना, खूब बढ़िया करित। प्रधान जी चिबिर चिबिर करित है। तू सा ना तो का कहना कि हमार कमवा का ना करो, मतलब का? हाँ, तो वो जैसे हमार वोट के बात रहा तो ई तू साफ साफ नहीं बतायो कि हमरे बस के ना है, हमार क्यों सुनबे? असली इनका इतना पहचान है कि चाहत है ना, तो इसको कुर्सियाँ छोड़ के कुल अधिकारी खड़ा हो जाते, इनका बैठे। हाँ, इतना जल्दी है। नहीं जाना था, एक चक्कर गए हम मार के भगावा कहे। के मारा गए? बिलांदाज बस तू औकात में रहो। वकील मारिस रहा इनका। तो वकील? कौन वकील मारिस रहा? वो है वकील, जो कुछ नहीं जाना। कौने वकील के दम है मारे खम्भे? अब वका कुल ज्यादा ना बताओ। हाँ। नेताजी, एक ठो अंगौछा टांग ले तो बढ़ के नेता ना बनाओ, ठीक है? तोरे से नेता ना अंगौछा में बहुत दम है, तोरे से प्रधान बिगाड़ू नूनी माने घूमत है। एक ठो मेंबरी लड़ा रहे, जीत तो पायो ना। हाँ। अरे वो लड़ाई नहीं चाहते भाई, ना तो 10 चक्कर पूरी जिंदगी प्रधान हाँ, वो लड़ाई नहीं चाहते ना, सांसद बन जाए। तो बन तो जाबे करे, कोनो विधायक से कम है नेताजी? प्रयास नाई करी थे ना, तोहरे सब बिलारी नाई जौन है प्रधान बन पाई है। दलाल सारे, हाँ। साल दलाली सिर्फ करत है बस। ए, प्रधान बस, औकात में रहो ना, जुतवा निकाल के जौन नाई हो, जौनो हो जाए। अब मानो चाहे न मानो, हमें जौन बताओ रहा बतायन, यही सारे के गोड़ चाटो, हम जाइत। हम तो जिंदगी भर चाटब भाई, हमार खाली काम हुए, और इनके साथे बहुत बड़ा प्रोजेक्ट पर काम भी करे जाई बाटे। हाँ, तो प्रोजेक्ट ई तहार हम का एक महीना में यहाँ दूसरे के दवाई। अरे का तू ले जा भाई, हमें नहीं चाहिए। हाँ, कोनो अपने गाड़ी में खोस ले ले। ए, काल से हम कोटा पर जिया से बड़का प्रधान बना है। इहे कोटा ना हुए तो मेहरारू जाए मजूरी करे दूसरे खेते में हो। दुनिया घपला अपना करत है, हाँ। तब बतावत हो तू का? और 3 कुंटल, 4 कुंटल महीनों में दिया था तू। अरे तब की आवा बताए ना, 4.5 कुंटल ले गवा रहा। हाँ। अब की अरे फिर अब कहते, लेकिन हम कोटवा नहीं चला, हम तो तोरे साथ बिजनेस कुछ नहीं, कोटा सोटा दे दियो है का? हाँ। अपन ले जाए चाहे चलावे और चाहे मना हो जौन करे। उछिन है जाए सार, हमसे हाँ, अब देखो कैसा हो रहा बझावे मामला। ये सार अब की जीतबो न करी है ना, जौन चलावा है इनके। कुछ नहीं, जितना जन का रसनवा दियो, हाँ। बताए दिया करो, हाँ। कि बहुत हरामी प्रधान है, बस। ओका वोट ना दियो। तीन चार मिला खुदे हमसे आ रहे राशन लिए बताव रहे कि अब किए गए काम से। हाँ, अब क्यों जखनक लड़ाई दी, हाँ। और वही का सब मिलके दे दियो और जीत लिए, छुट्टी हो जाए। वही होबे करी। हाँ। अच्छा नेताजी, चलो चाय पानी पिया जाए। हाँ, चलो। चलो, धई दियो का कुल कापी वापी। हाँ, धई दे, घर में लड़के उठा लेगी। आओ।